अरे हे ललका, अरे केहकर खेत होए, बड़ा केरा लाग है, जवन मोट मोट केरा। हाँ दखिनहा जिज्जी, सही कहत हू, बड़ी केरा लाग है। अरे जानी नाई दखिनहा, अरे उनका बड़की जिज्जी के खेतवा हुए, उन्हीं केरवा हुए। अउर देखा ले हाल, एक दिना हमरे खियाँ गई त हम कहेन कि बड़की जिज्जी, तनी चार ठो केरा होए त दे दियो, सब्जी बनाए डारी। त बड़की जिज्जी कहती कि पेड़वे सड़गा, केरवे नाई लाग है, देखो हाल। अउर बहिनी, हमही ये केरवा के वदिया दिहन ना, लायन है अपने नैहरे से, तो एक पेड़ हम बैठाए देन ना, एक पेड़ दे देन ना बड़की जिज्जी कि ले जाओ बैठाए दियो। तो हमार तो बहिनी कुल केरवा खाए लिन, लगबे नाई करा। अउर बड़की जिज्जी लाई खेतवा में बैठाए देन, देखो केतना मोट केरा फरा है। अरे ललका बहिनी, तुहिन केरवा के वदिया दिहू, बड़की जिज्जी तुहिन कहिया मना कई दिहिन? देखो हाल, दूसरे के खेते में रहत है तो बड़की जिज्जी जइहें मांग लइहें, चोराए लइहें, तूर लइहें, बनाए खाए लिहैं। अब अपने खेत में रही तो बहाना मार दिहैं, कोई के अपने खेत में लइके ना अइहैं कि कोई लिहे चले देख लिहे। अरे बड़की जिज्जी हमरे लगा रोजे बैठत होती, बतुआत ही, लेकिन कहियो नाई कहिन कि मने हमरे केरा लाग है, ले आओ बरिया बना डारो ना सब्जी बना डारो। अब हमरे सबके रहत है तो भीतरा से निकाल लइहैं। अरे हम का करबै करी, हम दोनों पेड़वा बैठाए दिया होतेन तो हमरे ना मार जात रह जात, लेकिन हमारे सहूलत है कि सखी सहेलर हुए, बड़की जिज्जी के लायन दे दिए एक पेड़वा कि ले जाओ जिज्जी, एक ठो तू बैठाए दिए, एक ठो हम बैठाए दी। अब हमार लगबै नाई करा, बड़की जिज्जी के लाग गवा। अरे हमरे नैहरे ई भागवत रहा, पापा हमार भागवत सुनिन ना, तो वह केरवा रहा तो हमार भैया कहिन ले जाओ बहिनी बैठाए दियो, बड़ा बढ़िया केरा है, लायन बैठाए देन बहिनी, हमार तो कुल केरवा खाए लिहिन। ऐसन है दखिनहा जिज्जी, अरे बड़की जिज्जी मांगे तो दियबै ना करिहैं केरवा। ऐसन है चलो चोराए के तूर लीन जाए दोनों जनी, और ले चलो बरिया बनावे के होई, सब्जी बनावे के होई, और बड़की जिज्जी मांगे ना दिहैं, ई सोचो कि हम मांग लेके खाए लेबै, तो बड़की जिज्जी मांगे ना दिहैं, वो दूसरे के पेटे में से निकाल ले जइहैं, खाए लिहैं, और आपन सामान ना दिहैं, तो हमरे सबे चोराए लीन जाए, छोड़ा ना जाए, बड़ा मौका है। और देखो, इतना नीक केरा लागे कि हमरे तो लालच लागत है देखे। अरे ललका बहिनी, सही कहत हो, थुके हमरे चुअत है, मना कहत है कि ले जाई बरिया बनाई, खूब चटकुअरे सब्जी बनाई, नीक के खूब खाई। दखिनहा जिज्जी, तब दियर ना करो, नहीं कहूँ बड़की जिज्जी आए जइहैं, तब कुछु न पइबो। और बड़की जिज्जी मरबो करिहैं हमरे सबका कि केरवा हमार तोहरे सब निहजरियावत रहियो। अब चलो चुप्पे चोराए के भाग चला जाए। हाँ ललका बहिनी, सही कहत हू, तूरो, ला तूरो दोनों जनी ले चला जाए घरे। अरे ललका बहिनी, एतना कुल केरवा तूर लिया गए है, एका हमरे सबे का करा जाई? एतना कुल ले केतना कुल खाए लिया जाई हमरे सबे? अरे दखिनहा जिज्जी, जानत नाई हो, ले चले क होई सब्जी बनावे क होई, बरिया बनावे क होई खूब बढ़िया से नी। और जब बच जाई तो ले चले क होई बाजार में यहाँ बेच दिए क होई, पैसा कमाए लिए क होई हमरे सबे। कहूँ कोई देखा है? हाँ ललका बहिनी, सही कहत हो, पैसो कमाए लिए जाए हमरे सबे बड़की जिज्जी केरवा तूर के। अरे हे ललका जिज्जी, अरे जब कहूँ आई गई बड़की जिज्जी तो हमरे सबका ई मार मरिहैं, ई केरवा तो लई लिहैं, केरवा तो कोनो बातै नाई है। और हमरे सबके मूड़ी में एक्को बार रह न जाए, नोच नोच बरवा मरिहैं। चलो हाली हाली भाग चलो। अरे दखिनहा जिज्जी, तुहूँ बहुत डरात हो, इतना नाई डरावा जात है, जब चोरी करे के है तो डर कत के है। चलो भाग चलो, कहूँ हमें सबका देखिहैं। अरे मैं जानत नाई ही, ऐसा ही दुर्गा पूजा चलत है, तो वह वहीं बाझी रहती, खेते वेते अउतै नाई ही। यही पाए हमें सबे चोराए के हाली से तूर के घरे ले चला जाई। और जब वो यहीं खेते देखिहैं तब जावन बोलबे करिहैं, जौन बोले के होई, तब कहूँ हमें सबका देख पइहैं, हमें सब तो तूर के निकल चलो हाली हाली। अरे हे दखिनहा जिज्जी, आज तो केरवा तूर के ना हमार एक ठो गावना गावे मन कहत है, मन कहत है एक ठो गाना गाई, बड़ा खुशी है जियरा हमार। तब गाई देव ललका, काहे दियर किहे, गाई दियो गाना जब तोहार इच्छा कहत है तब। सोने के थारी मा जेवना बनायो, सोने के थारी मा जेवना बनायो, जेवना ना जियावइल केरवा कै छिमिया, चलो राजा जी लियो हम बनायन बरिया, चलो राजा जी लियो हम बनायन बरिया। बरिया बनायन सोहरिया बनायन, बरिया बनायन सोहरिया बनायन, अउरउ बनायन तर आज तू तो केरवा चोराए के केरवे गाना गाए दिहू, बड़ा नीक लाग। तहार गनवा सुन के तो जीव खुश होई गवा। अरे हे, ई के हुए हो हमार केरवा तूरे लिहा जात हो? अरे हे, रुक जा चुप्पा, ई के हुए हमार केरवा लिहा जात हो? अरे दखिनहा जिज्जी, जल्दी भाग चलो। अरे मोटकी आइगे, घौलरवा हथिया आइगे, जल्दी भागो, ने पकड़ ले तो झटवे पकड़ नोची हमार सबका। अरे हे भतार काटो नहीं के, रुक जा चुप्पा। अरे न हम खेद के मारे बेगल जन के। ये हमार केरवा तूरे लिहा जात ही, अतना मेहनत से हम बैठाए हैं ना, रुक जाओ आई थन। हाय रे हमार बाप, अरे हे ललकी दखनैया दोनों मिला चोरावत ही, हाय रे हमार दादा। अरे कुल हमरे सखी सहेलर हमरे न खेतवा में चोरावे आई ही केरवा रे हमार बाप, अब हम का करी? अरे भतार काटो नहीं के, मांगती तो चार ठो हम दई देतेन, हियाँ आई ही चोरावे। रुक जाओ, पकड़ झटा तो बताई तुम्हें हम। अरे बड़की जिज्जी, छोड़ दे बरवा, हमार बरवा ना खोजो। हे बड़की जिज्जी, बरवा ना खींचो, बहुत मुड़वा पिरात है जिज्जी, छोड़ दियो बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, मर गए, मुड़वा खींचे ही बरवा पकड़ के। अरे बड़की जिज्जी, टूट गई मुड़वा, बहुत कस के बरवा पिरात है। अरे जिज्जी, छोड़ दियो, अब नाय तुरे बड़की जिज्जी, तहार पौआ पकड़ी था, नाय तुरे आइब। अरे हम नाय आवत रहे, इन्हीं दखिनहा बलाए लाइन, कहिन कि चलो बड़की जिज्जी खेतवा में केरा लागे, चलो तूर लावा जाए, बस हम चली आन इनके बहकावन। हमें आवे नाय चाहिए बड़की जिज्जी, हमसे गलती होई गए। अरे ललका, हम तुहे का करे बलायन है? हम तो जनते ना रहे बड़की जिज्जी खेतवा में का लाग है। तुहिन कहे रहा कि चलो तूर लावा जाए, तब हम जाए तोर से, तब हमें का करे फंसावत ही? अपना फंस गई तो हमें फंसावत ही। अरे दखिनहा भतार काटो नहीं के, तुहिन कहू रहा कि हमहिन बीवा दिहन नहा बैठाइन ही बड़की जिज्जी, हमार केरवे खा ली, नाई पकड़िस केरवा बड़की जिज्जी के लाग गवा। और तुहिन आई बतावत ही रास्ता फंसे बइया। अरे हमें बड़की जिज्जी पकड़ लीन, छोड़ाए दे हाली। भागो भैया, ने बड़की जिज्जी कहूँ हमें पकड़िन तो हमें तो मार डाइहैं झोंटा पकड़ के। भागो, जल्दी भागो। रुक जाओ भतार काटो नहीं के घोटारा, तू कहाँ भाग के जाबो? चलो आज तुम्हें घरा घिर्राए घिर्राए मारा, पहले इनसे निपट ली ललकनों से, जुगलफाहा से। ले, ले, और ले, ले, कस के तुम्हें जड़ दे, रुक जा, ले। और ले बे, और ले, और ले। अरे दादा रे, मर गयन, अखिया फूट गवा बड़की जिज्जी, मर गयन। अरे बड़की जिज्जी छोड़ दियो, बरा हमार छोड़ दियो, बहुत कस के मारे, अखिया फूट गवा बड़की जिज्जी, छोड़ दियो। अरे दादा रे, मर गयन। और ले लेते, और रुक जा, और ले लेते, दोबारा हमरे खेते में बे भतार काटे नहीं चोराई करे। रुक जा, और दी थे तुम्हें हम। और दे दी तू का? और दे दी भतार काटो नहीं के, हमरे केरा आई ही तूरे हमरन खेतन। अतना मेहनत से हम केरा बैठाएन है कि पाक जाई तो खाबे। अरे आई ही के चोराए चोराए ले जात ही। एक जनी भतार काटो घुंघटारा भाग के गई घरे। चलो आज इन्हें घरे घेड़ियाए घेड़ियाए माई थन। हाथ तोर सब का जाने रहा कि मोटका जिज्जी यही मेरे कहीं छोड़ दे हैं, तो सब हम छोड़े वाली हुई। आज छोड़ दी, काल फिर तूरे आवो। अरे बड़की जिज्जी मर गयन, अरे बड़की जिज्जी छोड़ देउ, मर गयन, तब गोड़वा कुल टूट गवा, अखिया अखिया फूट गवा, अरे दादा रे, जितना केरा नाय चोरायन उतना तो हमार कुल हथवा गोड़वा टूट गए, अखिया फूट गए रे बाप, अब्बे हम घर जाबे और मारी जाबे, अब्बे मार मार दो, अब्बे मारी रे दादा। हाँ। अरे मोटकी, का रे वका मारे डारत हिस काहे रे? मोटकी नहीं काय? अरे त धमधूसड़ घतन हिस वका मारे डारत हिस, ओका झोंटा पकड़ खींचे हिस, लतावे लात मारत हिस, काहे मारत हिस वका? कहीं जरा पुताऊ नहीं का, चला जा चुप पे, न तहार अब्बे इज्जतिया उतार लिया भाई। आई ये भतार काटो नहीं के हमरे खेते में है, हमार कुल केरा तूरे डारत है, नाश किया दिया थी। अभी हम लगाए हैं, एको दिन खाए बदा नहीं रहा है, आई ही सब निर्जाबन किया डारत है। अरे मोटकी घौलरवा, त केरक संती पैसा रुपया ले लेबे का, मार लेबे का, जियरे ले लेबे रे मोटकी घौलरवा। भाग ही जरा पूत नहीं के, तोर नास निजबन सोई जाए, मिल जाओ। तू एकर बड़ा तरफदारी करत हऊ, सुअर खाना ऊ नहीं के। देखो भैया बाबू, आजकल नेकी के जमाना नाय है, जब कोई का नेकी कहो तो ये और बदनामी ला दो, इससे बढ़िया मार ही डारो, हमसे का मतलब है। अरे हमार कहूँ कोई हुए तो हर सखी सहेलर हुए, हम तो इतना रास्ता चलत कही दिहन है।